साहेब, काहे चाबिया निकालता? चाबिया दइ दे साहेब। ई कहाँ गए हेलमेटवा? अरे हम स्कूल लड़कों ने पढ़ा के आवत है, हम गुरुजी है। हमें हेलमेट का जरूरत है? अच्छा रुका, साहेब से देखत ही। सबका जौन है, हम पढ़ाई तो खुद है जौन है। साहेब। का है? आवा जाता हो। का भा, कौनो दिक्कत? अरे गुरुजी हैं, बतावत हाँ कि हैं। आवत है। जौन है, देर रुका, होती है। रुका पहले साहेब। हाँ, का है? कहत हाँ ये गुरुजी है का, गुरुजी है का, लॉर्ड गवर्नर थोड़ी होइ गया है। है तो गुरुजी। साहेब, ई बतावा, हम लड़कियन का पढ़ाई तो कहत है हेलमेट नहीं लगाया है। हम सबका खुदे बताई थे हेलमेट लगावा करा। चौबे गुरुजी है का? रणधीर है? अरे, ये तो हमारा चेलवा है। ये गुरुजी हैं अपन यार। हैं? और का, जौन पढ़ाए रहे। शिवम ओझा? हाँ, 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 गुरुजी, हाँ, हाँ। चौबे गुरुजी। अरे, हमार चेला, देखा? गुरुजी है। हमार पढ़ावा चेला कबो असफल नहीं का है। भा? का दिक्कतिया होती है? अरे साहेब, ये न हेलमेट लगाए हैं, न इनके डीएल उएल कुछ हुआ है, ऐसे जो है जाता है। एक बार गुरुजी, देखा। लगाओ, भूल गए अब तो तू चश्मा साहेब होइ गया। हैं? हाँ, हम तो साहेब है ये। एनहु देखा, हमार पढ़ावा चेला, देखा कहाँ कहाँ पहुँच गया। सब आप सबके आशीर्वाद और है। हम ना पढ़ाए होए तो कैसे बनते साहेब? बहुत वो तो सही है। सब सही है। तो अब हमें हेलमेट का जरूरत है? बतावा, नहीं, नहीं, हेलमेट की जरूरत यह है। अबहीं कौनो आगे चल के दुर्घटना उर्घटना होइ जाए तो का हो? आज हम आपका न सुधारब ना, तो कल आज जाए गिर जइहैं। नहीं, अब सुधर गए। ना, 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 बिना फाइन के हम जाने दे। हाँ ना ले। का भाई? 50 रुपया, दू जने नाश्ता पानी कर ले। ई रिश्वत देता है? आप तो सिखाए यहाँ गुरुजी कि रिश्वत नहीं लिए के चाही। बख्शीश यार। बख्शीश कौनो हुआ, हम आवा ही जौन बख्शीश देता है। ना रिश्वत दी न ली, लेकिन बख्शीश या दू जने नाश्ता पानी कैला है। हमारे यहाँ और यह चाबिया दवा दिया, हम चली हेलमेट खरीद ले। चाबी अभी ना मिले हो, चाबी ना दे। नहीं। ई जौन शुरुए से उजड़ रहे, तो देखिए अबहिनो गुरुजी, उहे उजड़ ए गुरुजी। टाइम पे। यह वर्दी है जौन है कमाल आ दू जने करता है। हाँ, वर्दी कमाल कौनो गलत चीज नहीं, तोका सही चीज बताओ ते। अच्छा ले बेटवा। ई सब सुना। कहा गुरुजी है, तू हमारा चेला है, दू जने सब ठीक है। एक दादा अपने जेब में, एक घरे अपने लड़कन के ताई ले जाया गोली टाफी। और पहले ई जौन हेलमेट ना ले है ना, ओके फाइन भरा और इनके डीएल उएल चेक करे। साहेब, चेक तो करें, लेकिन दिखा ना गाड़ी कुछ इनके। कागज? कुछ ना, ना इनके। नंबर प्लेट रहा है खाली बस। तो लेता है, बिना पैसे के जाए दिया फिर। नहीं, नहीं, जाए तो ना दीन जाए, नहीं तो गाड़ी होइ जाए सीज। अच्छी खासी गाड़ी जौन है, थाना में पड़े पड़े सड़ जाए। तुमका सबका हम ना पढ़ाए हुए तो काहे पद पहुँच जा, देखा गुरुजी, सम्मान गुरुजी है तो है। जितने सम्मान करते उतना ठीक है, नहीं तो मैं ले चल के हवालात में वहीं दुई चार फट्टा पड़े गाड़ी पे तो हो जावे सही। गुरुजी का? का ओकर तो हुआ है। ई सार शुरुए से खड़ी रहा। त सारे के नवे हम मारे हुए, तब वो समय मार दे रहे ना। कागज दिखाओ और तो आज ये पद लाइसेंस वगैरह दिखाओ। जौन है डिग्गी जौन है चबिया ना ले, बिहान दिखा दिया। अरे तो ऐसे हमहू सब बचपने में जब पढ़ावत रहा है, तो हमहू सब कहत है इमला लिखवा, इमला ना लिखे रहता है, तो हम सब कही कि कल दिखा देब, तो नहीं मानते रहा, तो मारत रहा। अगर वही समय छोड़ दे हुए, आज ये नतीजे पे ना पहुँचे। हाँ, तो वही समय मारिन है, देखिन है, तब जौन है आज यह पदे पहुँचा। हमहू यही समय तोका ना छोड़ब ना गुरुजी, चाबी ले हो, चाबी ले, इनके पास कुछ है ना। ये कुछ इनके ना, गाड़ी कागज नहीं ना, लाइसेंस नहीं ना, हेलमेट नहीं ना। जाओ, वो ले आओ। ओझा कह दिया, बिहान दिखा दिया। ले आओ, गुरुजी, आप वैसे नहीं करते, ठीक है? चालान कॉपी ले आओ। ये सब कुछ ना, ना। चालान कॉपी लाओ। हाँ, साहब। दोनों लाई। 20,000 कटे। साहब, लिया जाए। 20,000 चलनवा काहे गया? 30,000। ज्यादा लुबुर लुबुर न करा साहब, से नहीं भाई, 50,000 पहुँच जाए। तो गाड़ी धर के चला जाए। गुरुआ जी ने छोड़बा। रहा साहब, गलत अगर हम काम जे करे, ओकर केहू के ना छोड़ा जाए। अगर हम जानत होई तो ना। हो गया, चाहे डीएम, एसपी और प्रधानमंत्री हो गया। अगर हम जानत होई ना गुरुआ जी काल होबा ना, हम तारे जो ना मरबे न करी तो ऐसा। Oh no! Choubey गुरुजी हैं। अरे हेलमेटवा काटा ना, डीएलवा कहाँ तो ही धरे है डिग्गिया में। डिग्गिया में बा ना, चाभी ना खुलत है, तो चाभी नहीं ना। ये साहेब बहाना करता है, बहाना करता है। हाँ गुरुजी, अब चालान कॉपी होइ गया है। काहे काहे काटे हैं? हेलमेट, गाड़ी कागज, लाइसेंस। काहे काटे हैं, हमें बताओ। पहली बात, पहला चालान हेलमेट ना लगाए। हाँ, चला एक ले लिया, हम देत ही। एक है 1000 रुपया। काहे का है? हेलमेटवा का है। अच्छा, हेलमेट के 1000। गाड़ी कागज नहीं ना, एक है 3000 रुपया। और प्रदूषण नहीं ना। डीएल ना इनके। एक है 1000 रुपया। पहले सुन ल्या। डीएल नहीं ना। हे रणधीरवा, सुन। बहुत सुने गुरुजी, बहुत सुने। त हमार चेला रहे, सुन, पहले सुन। डीएल, प्रदूषण, चेला केला खाए के आवा है। गाड़ी कागज, इंश्योरेंस कागज, ई सब जौन है डिग्गी में है। सुनाओ के घर ले जाके देखा। अबे फिलहाल जौन है, 10,000 के चालान कट गया है। ठीक? अब जा। अब जा। पीछे नंबर। का सारेन के नशे में पड़े हुए हैं। का सारे भगा दे हुए थे, भैया साहब। के माई बाप लेके, बस हमारे पढ़ा दिया गुरु। गुरु जी, आप जा सकते हैं। सारेन को मार दे, मार भगा दे। बस, बस, काम होइगा अब। लो। वैसे चश्मा बड़ा अच्छा है। जा। चश्मा दे। गुरु जी, चश्मा तो कम से छोड़ दे। दे दिया जाता है, दे दिया जाता है। जा, जा। जा, जा, जा। पहले सारे नालायकी करते रहे बहिनो। चल भैया। जाओ, जा। जा, जा, घौरा ना ज्यादा। तब भाई तोहरे घरे आई थे। हाँ, तो जब हाँ, गुरु मिला जाए भाई, चालान काटे हैं। अबे, ओसे का मतलब है? ड्यूटी, ड्यूटी आटे। जा। भाई तोहरे माई बाप से मिली थे। हाँ, बिल्कुल, हम पैसवा तोहू को दिए के पड़े। हम हेलमेट के दिए, बाकी तोहू भरे पड़े, काटे हैं। हाँ, देखा। जा। निकला, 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 निकला। ये रहे कि ओकर भेजे ना कागज। देखे आओ। आओ तो, आओ तो।